बेटवा, हमारी पतोह आगे देखा, यहाँ मशीन पाइस, वॉशिंग मशीन पाइस, सिलाई मशीन पाइस, कतना कतना सामान पाइस। अब तो बैठ के बढ़िया आराम से यही मइहाँ कपड़ा लत्ता धोई जइहैं, आ यही सिलाई मशीनिया मइहाँ बढ़िया जौन है कपड़ा अपड़ा सिए जइहैं। अब हमरे घर मा सब चीज का दिक्कत ही ना होई, कहूँ के घरे मांगे न जाए का पारी कौनो चीज। हाँ, नहीं सिलाई मशीन वही मोटकी के घरे से मांगे जाए का परत रहा, जब देखा जब फटहे पुरान कपड़ा सिए के परत रहा तब। अरे अम्मा, कहाँ गई जौन है कि टोला पड़ोसी वाली, और सबका नहीं बुलाए का परछन वरछन करे का? और बहनीवा हमारी कहाँ गए? अरे बुलाए तो आए न भैया, एक तो अपन गाँव ऐसा है कि चाहे चार दई बुलौआ दया, जब तक ग्वाड़न न गिरी हो, जब तक मेहरी आवे के तैयार नहीं होती हैं। बुलाए आएन, कई दई बुलौआ दे आएन। ई देखा, आई तो गई भौजी होरी। का करी रामू भैया, बड़ी ब्यार होई गई, चौका बासन करत लाग गा टेम। तौधी काकी बोलावे गई कि चलो हम जौन है पतोह आगे परछन करवाई लिया चले। अरे बच्ची, वरी परछन करावे के बोलावे गयन नाहीं, कौनो खाना बनवावे के बोलावे नहीं गयन रहे। अरे एक दिन का मनई रोज रोज थोरे दुलहिन कहू के आवत है, चौका बासन तो मनई बादी में कर सकत है, दुलहिन तहिने से ठाड़ बिचारी वहाँ ठंडी में ठंडाई गए। अरे काकी, गुस्सातू काहे, आए तो गए ना, लिया परछन कराए दई था। हाँ चलो, गावत बजावत जाओ सब जनी। अब्बई कहाँ सब कऊ आएगा? अरे अम्मा, अब बहनीवा कहाँ आई? बच्ची के तो बुलाई लिया, सुनीतिया का। यह बिना अपने बहनीवा का लिहे मानी ना। अरे कलमुहिया, कलमुहिया, अरे आई जा परछन करवावे, तोर भौजी आई गई है। या कलमुही, एक बार के कहे में सुनी ना, आई जा जल्दी से। अरे काकी, चिल्लातू काहे है? बच्ची के तो पहले खड़ी हुए के चाहिए, नेग चार लिए का है। परछन का दुआरे दुलहिन आई, भौजाई से भैया से नेग चार न लई बच्ची। हाँ, सुनीतिया के तो पहले बुलावे के चाहत रही, टोला पड़ोसी वाली चाहे बाद में आवे। हाँ भौजी लोग नेग चार लिया है। अरे कलमुहिया, आई जा जल्दी से। हाँ, पतोह हमारी खाड़ी बिचारी जौन है कि वही मइहाँ ठंडानी जात है। अरे बाप रे बाप, सासू मम्मी जी कैसे बोली रही हमें। अरे अपनी बिटिया कहिया कहू इह बित कलमुहिया कलमुहिया कहत है। चुपाई मारो तीनी का, तुमका हम बाद में बतउबे, ठीक है? ना बोलो कुछ। बस ई हमार बहनीवा आई जाए परछन करावे। हाँ, आखिर जौन हमार बहनीवा केतना अरमान रहे, माँ भौजी आई, भौजी आई, हमार महतारी वही कामे में भिड़ाए होई। आई गया ना अम्मा, तोहिन कहे रहे कि खाना दाना चढ़ाई दिया, तो हम वही खाना बनाई रहे ना। बेचारी का काकी ना अपने बिटिया का बताओ, बैठे फुर्सत नहीं देती हैं। आ गई ना, चलो वहाँ परछन कराई लिया, तोहार भैया जौन है, तोहरे बिना दूबरी है। आवा बच्ची, तोहार भौजी आई है, तई परछन वरछन कराओ, गाओ बजाओ, नेग चार तगड़ मिली। हाँ, तोहार भौजी आई, भैया आए हैं, तोहार भैया नेग चार तगड़ दिया है तुमका। अरे भैया, अब तो ठीक है, सुनीतिया आई गई है, अब परछन वरछन करा जाए। हाँ अम्मा, अब कर, जल्दी जल्दी कराई दिया परछन, बहुत थक गए न, बहुत जोर से ठंडी लागत है। हाँ भैया, ठंडी में बियाह करे तो ठंडी तो लगत है। अरे काहे ठंडी में करे रहा, गर्मी में बियाह कर तू। देखा तो नहीं, वॉशिंग मशीन मिली है, सिलाई मशीन मिली, दुलहनिया दहेज में लइके आई है, के नहीं? अब का, अब हमका कहू के घरे मांगे तो ना जाए के परी, कम से कम मोटकऊ के घरे रोज रोज सिलाई मशीन मांगे जाए के परत रहे, हमार दुलहनिया दहेज में ले आई है। हाँ, अब हमका कहू के घरे ना मांगे जाए के परी। ठीक है, बढ़िया लागत, दुलहनिया का सिलाई विलाई आवत है। अरे अब बाद में बता कही कर लिया भौजी होरी, बच्ची सुनीता बच्ची, कराई दिया परछन, यहाँ अपनी भौजी आई तोहारी, गाय बजाई दिया, अब तगड़ नेग मिली। अरे हाँ भैया, काहे नहीं, हमार भौजी आई, हमका तो डबल खुशी है। धीरे से पौआ धरो दुलहनिया, धीरे से पौआ धरो दुलहनिया, पौआ धरत तोरे ससुरु निहारे, ससुरु निहारे हो सासु निहारे, पौआ धरत तोरे ससुरु निहारे, ससुर जी के लजिया बचायो दुलहनिया, धीरे से पौआ धरो दुलहनिया, धीरे से पौआ, धीरे से पौआ धरो दुलहनिया। पौआ धरत तोर जेठा निहारे, जेठा निहारे, जेठानी निहारे। पौआ धरत तोर जेठा निहारे, जेठ जी के रहिया निहारी दुलहनिया, धीरे से पौआ धरो दुलहनिया, धीरे से पौआ धरो दुलहनिया। चलो अच्छा, बहुत होइगा परछन वरछन, अब दुलहिन का भीतरे जौन है लई जाए आराम करे। अबे कैसे बे नेग चार बच्ची के, सुनीता बच्ची के त दिए तबहिन त भीतरे जाए दिया है। हाँ भैया, हमका नेग चार दिया तबहिन भौजी का तुमका अंदर घुसे दियाब, नहीं ना घुसे दियाब। अरे हाँ, हाँ बहिनीवा, काहे ना नेग चार मिली। ए बहिनीवा, ले हमारी अकेली बहिनी तोरी खातिर दे हार का सेट सोने का पहिले से बनवाए धरे रहे ना। अरे माई रे माई, ये इतना महंग बताओ, सोना भावा है, सोने का हार बताओ, हैं, ये कलमुही का दिया रहा है। अरे सुनीता बच्ची, तोहार तो भागी खुल गए हो, कतना महंगा सोने का सेट। हे भैया, एतना महंग चीज बत्त बनावे कौन जरूरत रही, दिए कौन जरूरत रही? अरे 100-50 रुपया दइ देत, बहुत आए रहे भैया। अरे ऐसे कैसे हमारी अकेली बहिन 100-50 रुपया काहे दइ देत? हमार बियाह कौनो रोज रोज हमार बियाह थोड़े होई। चलो बढ़िया है, अकेली बहिनी है, अपने भैया की दिहिन तो अच्छी बात है ना। अच्छा ये दुइ जनी भागत पछरत, हमका इसे कलुमही से जरूरी बात करे का। हे कलुमुआ, एक बात हमारी सुन लियो कान खोल के। अबहिन दुलहनिया के आगे त हम नहीं लइत है। हाँ, और जैसे न दुलहनिया कोठारी में चली जाई, बाद में यहाँ हार जौन सोने के हमका चुप्पे दइ दिया, अपने बक्सा में धर लिया भाई, ठीक है? तुमका जरूरत ही नहीं ना, बियाह शादी होई तोहार जही देखा जाई। ठीक है अम्मा, जैसे कहा तुम। देखे बच्ची, काकी कैसे धमकाए रही सुनीतिया का, यही तना घर मा इनके हमेशा ही होत। का जानी त सुनीतिया का मन तई मुहात नहीं न। और जा अपनी भौजी का यहाँ लेके आओ, अब भीतर बैठा चले, अब बैठा के चाह पकौड़ी बना के दिया जाए, ठंडी वंडी लाग होई, तनी का ठंडी छूटे, गरम गरम चाह पी तब। जा दुलहनिया जा, अंदर बैठा जा भीतर। चला भौजी, तुमका कमरा बताए दे, चले भीतरे बैठे चले हमारे साथे, फिर हम तुमका चाह पकौड़ी बनाए के दई। अच्छा, हम चली थे, तनी कपड़ा अपड़ा चेंज करी जाए। अरे दादा दादा, सोने का हार मिली गवा। चलो ये कलमुही के बहाने हमका मिली गवा, आराम से ठाठ बाट से इतनी सामान मिली गई। अब कौनो टेंशन नहीं, बुढ़ापा कटी जाई। आ जा तो नहीं तो पंचे का मुंह बगाड़े खड़ी है। अब काकी खड़ी है ना, का लड्डू उड्डू ना दिया है का, परछन कराए ना? हाँ, जा तो नहीं जा तो तोहरे पंचन के घरन में यहाँ लड्डू बतासा पहुँचाई दिया भाई। बड़ा तो हो पंचे लड्डू बतासा देतु है, कहू के घरे कारज परोजन कुछ हुआ तो दूध बतासा पकड़ाई देतु है। आई बड़ी लड्डू मांगई। चल बच्ची मंझली, का हम पंचे लड्डू बतासन का तरसी थोआ रहे हैं ना। चली हम सर सामान धरवाई लई चले फटाफट, नहीं तो मनई की आँखी लागी जाती है, मनई नजर लगाई लई। ए जी, बैठा, काहे खड़े हो? बैठी त अंजलि, बस तुमका कुछ बतावा चाहित रहे ना। हाँ बतावा आराम से बैठ के। परछने के बेर पूछतू रही ना कि हमार महतारी कैसे हमें जौन है बहिनी का बुआला था कलमुही कलमुही, तो बतावा चाहित रहे ना, हमार महतारी सौतेली आए। का जी सौतेली आए? हाँ, उ का है ना, हमका मुहात है, मया करत है, जौन है, जतनी तनख्वाह मिलत है, सब वही के हाथे में धर देइत है, कमाए के देइत है, तब हमका मुहात मया करत है, हमारी बहिनी का नहीं मया करत है किंचौ। आ जौन है कि ना तो वही का पढ़े लिखे दीस, ना तो पढ़ाई सब छोड़वाई दीस, घर के काम धंधा में लगाए रहत है। आ वही का महतारी का प्यार तो मिलबे नहीं बा। जब हम पंच नान नान रहे ना, 2-2, 3-3 साल के, तो हमार महतारी खतम होइ गया रहत, हमार बप्पा दूसर महतारी ले आए रहे। इनके लड़िका बच्चा तो नहीं भए, लेकिन हमका पंचन का अपन लड़िका कहीं समझिन नहीं न। हमका तो पैसन खातिर नहीं बोलती हमसे कुछ, मुहाती मनती है। आ तुमहू को मोहिए मोहिए तो दहेज वहेज लइके आई हो, लेकिन हमारी बहिनी का बहुत दुख तकलीफ ही घर मा है। बस अंजलि, हम यह सोचित रहन कि तुम आई गई हो तो तुम अपनी सगे बहिन से बढ़ के हमारी बहिन का मानो मोहाव, जौन है कि तुम न नंदा वाला व्यवहार करे हमारी बहिन से। हमारी महतारी तो करबे भई है सौतेल व्यवहार, लेकिन तुम ना करो, तुम अपने बहिन की तरह मानो, थोड़ा प्यार दुलार दिहो वही का। बचपन इनसे प्यार दुलार नहीं मिल पावा है। हे जी, तुम टेंशन ना लियो, अब हम आए गए, सब ठीक होइ जाई घर मा। हमका नहीं पता रही ई बात, तुम टेंशन ना लियो, ठीक है, निराश ना हुआ, सब ठीक होइ जाई। बस अंजलि, हमका तुमसे यह उम्मीद ही रही है। अरे भैया, ए भैया, भौजी, लियो खाना बनाए के लाए ना, लियो खा लिया जाओ। आवा हमार बहिनी वा सुनीता बहिनी, आ बैठा है। अरे भैया बैठा बना, अम्मा के जनतवा चिल्लाए लागी, हम कहा खाना दे आई तो फिर जौन है और काम करी जाए, बासन वासन मांजे का परे है। ए बच्चिया, हमें लगे बैठा हुआ, तनी का हमहू से बोली बतलाई लियो। हाँ, हमहू तो जान परिचय कर ली अपनी नंदा रानी का। अरे बहिनी, मैं काम धंधा कई लिही से भौजी से बतलाई ले, तनी का भौजी अकेली है भाई, जौन है कि अबहिन नवा नवा बहिनी आई अपन माई का छाड़ी के, तो थोड़ा बोल बतलाई ले। अरे भैया, तुम तो जानते हो अम्मा का। ए बच्ची, टेंशन ना लियो, आओ, सासू मम्मी कुछ कही है तो हम संभाल ले आबे। भौजी का कैसे पता चला हमें अम्मा का कि उई कुछ कही है? ए बहिनी, जा भौजी का खाना खवाए, हम अब यार दोस्तन से मिल के आई थे। ठीक है भैया। चले भौजी, खाना खाए लिया, खाए लिया, अबे धर दिया नंदा रानी, तुम खाए कि नहीं खाए कुछ? कि खाली सबेरे से काम ही धंधा में लागी है। ए बच्ची, टेंशन ना ले, तुमका हमार भैया तुम्हारे बारे में, मम्मी जी के बारे में सब कुछ बताई चुके हैं, कैसे मम्मी तुमका परेशान करती हैं। अरे भौजी, भैया ना बिना मतलब का बात तो आवत जौन है कि अब हम आए गन, तुम टेंशन ना लियो। पढ़ाई वढ़ाई छोड़वाए दिन, कई तक का पढ़े हो? हे भौजी, पढ़ेन त अठैन तक, हमार बहुत आगे पढ़े के मन रहा, पढ़ी लिख के मास्टराइन बने का मन रहा। सोची तरहन मास्टराइन बन जाबे, टीचर के जॉब लागी जाई, बहुत अरमान रहे हमार, हमारे भैया का, लेकिन महतारी के चलतन कुछ नहीं करी पावा भौजी। बप्पा तो खत्म ही होई गे रहा फिर। तुम टेंशन न लियो नंदरानी, अब हम आए गए ना, सब कुछ ठीक होई जाई। अच्छा ये बताओ, आगे पढ़े का विचार है, पढ़ पाई हो कि ना पढ़ पाई हो अब? ए भौजी, पढ़े के विचार तो है, लेकिन अब कैसे पढ़बे? अम्मा कुछ कही है, पढ़े कहाँ दिया है? अरे उनके टेंशन न लियो, उनका हम संभाल ले आबे। अब तुम आगे के पढ़ाई काल से तैयारी करो, ठीक है? लेकिन भौजी, घर में काम, चार चार ठई भैंसी हमरे माथे राखे हैं, आ घर के काम बहुत है। ई सब कुल हमरे ऊपर छाड़ी दियो, ठीक है? ई सब कुल अब हम संभाल लेबे। तुम टेंशन काहे लेतू? तुम खाली अपनी पढ़ाई के ऊपर ध्यान दियो, तुमका मास्टराइन अब हम बनउबे। सही में भौजी? हे भौजी, इतनी अच्छी तुम मिली, इतनी नीकी मिली, हम तो सोचबे नहीं बने कि हमार भौजी हमरे बारे में सोची। हे भौजी, जौन खुशी बचपने से ढूंढित रहेन अपनी महतारी मइहाँ कि चलो कौनो बात नहीं, सौतेली नहीं आए, लेकिन आए तो हमार महतारी ने, जौन अरमान प्यार ढूंढित रहेन, वो कब्बो न मिल पावा है। लेकिन तुम तो एक दिन में आए के हमारे इतनी बड़ी खुशी बनी गई है। इतना अच्छा लाग तोहरी बातन से, जैसे लागत हमका हमार महतारी मिली गई। हाँ नंदरानी, महतारिन के तरह हन तोहार बड़ी भौजी आहिन। अरे कलमुइया, कहाँ के गा बा? खाना दई के तो आई नहीं दुलहिनी का? बहरवा बासन वासन सब मांजे का परिया है, मांज धोए डार तो सबेरे सबेरे नाश्ता पानी बनावे का परी। ए भौजी, हम जाइत है, लियो खाई लियो, और नहीं तो अम्मा हमका बरबरइहैं। हे बच्ची, आज तुम करी लियो सबेरा में से, फिर तुमका करे के जरूरत ही नहीं है। बस काल से अब हम करबै, ठीक है? जाओ। ठीक है भौजी। कहाँ गई है कलमुई, सुनाई नहीं परत है? आइत है अम्मा, आइत है। ए भगवान, अरे महतारी आही, महतारी के पद पाई हैं, इतना सतावे के चाहिए? 2 मिनट बैठ बोल बतलाए नहीं सकती हैं। जाई जल्दी, नहीं अम्मा बरबराबो करी, मरबो करी हमका। चलो आज तो हम नहीं कर रहे ना, आज हमार पहिल जौन है दिन हुआ ई घर में, काल से हम सब काम करब, अपने नंदरानी पढ़ाउब लिखाउब, मास्टराइन बनाउब। जल्दी से सब काम धंधा निपाट लई, खाना पीना बनाए डारी, सब काम धंधा निपाट के तो फिर पढ़े बैठी। हमार भौजी कहिस कि आज से अपन पढ़ाई लिखाई करब, आज से हमका दादा बहुत खुशी होई रही। अरे अरे नंदरानी बच्ची, काल तुमसे मिनहा करे ना संझनवाई कही कि काल से तुमका काम धंधा नहीं करे का, खाली अपनी पढ़ाई पर ध्यान दिए का है। अरे भौजी, हम कहा खाना पीना बनाई डारी तो वही लागे फिर पढ़े बैठी। अब हम आए गन, तुमका खाना पीना, रोटी चौका बासन, हरहा चौवन का चारा पानी कुछ करे कौनो जरूरत ही नहीं, ठीक है ना? अब हम सब बनाए चुनाए डरबे। चलो हटो, ऐसी किताब कापी तोहार भैया आने गए हैं, लइके आवे तो अपन तुम जौन है मास्टर बने के तैयारी, मास्टराइन बने के करब। ला, हम नहाए धोए के आए गए, हम बनाए थे, निमोना बनाऊ तू है? हाँ भौजी, निमोना बनाए तरहन। भैया कापी किताब आने गए का? हाँ भैया गए, उनसे बतावा है कि मास्टराइन बने का तैयारी करी है तो सब कापी किताब सब लिए गए हैं। हाँ, ऑनलाइन देख के सब, नेट पर देख ली है कौन कौन लगी है तो सब गए हैं लिए। ए भौजी, तोहरे आए से भैया थोड़ा हिम्मती जुटाए पाइन, नहीं भैया बोलत रहे तो अम्मा चल चिहाए ले आत रही। अब हम आए गए ना, सब ठीक हो जाए, केहू डेराओ ना। भौजाई हुए तो यही तनकी हुए। टेंशन न लियो नंदरानी, है पढ़ाउब लिखाउब तोहका अपनी बिटिया के तरह मानब मोहाब। ई काया करत रे कलमुही? आ? तोय हुआं बैठी है, तोर भौजाई खाना बनावत है, तोरे शर्म लिहाज है कि नहीं? ए सासू मम्मी जी, इनका कुछ न बोलो, खाना हमहिन अपने आपे बनाए थे। अरे पतवैया, ई काया करत ही? अबे तुहारी बियाह भवा, काली हाथे के मेहंदी नहीं छूटी ठीक से, अब खाना बनावे बैठी गई। मनई यहाँ कही कि देखा, पतवाह आइ गए तो पतवाह के कौनो कदर ही नहीं ना। और जौन है कि बिटिया के कामे धंधा छड़ाई दीहिनी। ई बीत की सास हम नहीं नन कि पतवाह आइ जाए तो बिटिया के कामे धंधा छोड़वाई दिए। हाँ, बिटिया पतवाह में कौनो अंतर, बराबर का मान सम्मान है। अबहिन तोहारी हाथ का मेहंदी नहीं छूटी, महीना भर आराम करो। अरे नहीं सासू मम्मी जी, ई काया कहतू है, महीना भर काहे आराम करी? अब नंदरानी अबहिन ले तो खूबई काम करिनी है, आय? अब हमारी बारी आई काम करे के, अब हम आए गए, हम सब संभाल लेबे, टेंशन ना लियो। जरूर यह कलमुही कौनो पट्टी पढ़ाई दिहिस देखो। ए सासू मम्मी जी, आज के बाद से नंदरानी ई घर में कौनो काम धंधा न करिहैं, सिवाय पढ़े के अलावा, खाली पढ़िहैं। इनके भैया गए हैं कापी किताब लावे। अरे पतवैया, अब का पढ़ी लिखी, आठवां पास करे का होई गई है, जौन है 5-6 साल होई गई हुई, हमका लागत पढ़ाई छूटी गई है, अब का पढ़ी लिखी? आय, दुई एक साल बाद यहू का बियाह धरी दिया, बे धर दिया, ससुरे चली जाई, काहे का टेंशन लिया थी? नहीं सासू मम्मी जी, हमार नंदरानी अकेली है, इनके अरमान है पढ़े लिखे के, तो पढ़ावा लिखावा जाए, कौन इमा दिक्कत ही? यह देखो, काल्हिन चली आई रही, ये तो हमरे घर के नियम बदले लागे। बतावा भला, अपने मलिकाना बनाई लागे। हे नंदरानी, तुम टेंशन न लिया, हम सासू मम्मी से बात बतकही कई लीना है। हाँ, उदास हुए कौनो जरूरत नहीं ना बहिन, भैया लावत होइहैं कापी किताब, पढ़ाओ लिखाओ। अरे लेकिन पतवैया, अबहिन देख खेती पाती जाए के रहत, घास पतेरी लावे के रहत, चार चार ठई भैंसी हरहा पाले हन। आई, और जब नहीं तो मान ले भीतरे के संभाल लिया है, बहरवा को तो काम करे के परत है। सासू मम्मी जी, उका टेंशन न लिया, हम सब व्यवस्था सोच लीना है। का व्यवस्था सोच ली है पतोहिया? अरे सासू मम्मी जी, आप टेंशन काहे ले रहे हो? वक्त आवे पर सब पता चली जाई। सुनीता बच्ची, ए बहिनीवा। हाँ, अरे भैया, आई गया कापी किताब लइके? हाँ बहिनीवा, आज से तोहार काम खाली पढ़ाई का ही घर मा, आ तोहार भौजी सब काम घर के संभाल लई, टेंशन न ले। अरे भैया, तोहूँ अतरिज के लीला करत है। आई, अरे 5, 6, 7 साल छोड़े का पढ़ाई का होइ गई, अब कापी किताब लाए के पढ़े का कौन फायदा? हे अम्मा, रोको ना, बहिनीवा का पढ़े के मन, हम पढ़ी लिखी लिए दिया। अबे तक रहा कि चलो घर के काम धंधा को करी, तो कैसे पढ़ाई लिखाई करी? अब तो हमार दुलहिन आई गई, अब तो हमार बहिनीवा का पढ़ाई लिखाई दियो। लिया बहिनीवा, अब आज से तोहार काम खाली पढ़ाई का, अपन अरमान पूरा करो, अपन सपना पूरा करो। ठीक है भैया, thank you. बतावत भला, ई पढ़ी लिखी, हैं? और ई चार चार ठे भैंसी हरहा पाली हन, अबहिन नई नवधा दुलहिन का हुआँ खेती पाती जाई? घास पतेरी आखिर को लावे जाई? कहूँ ऐसा ना होए कि हमार नंबर आ जाए घास पतेरी लावे का। हमार तो यही टेंशन में यहाँ जू काँपे लाग। हे भौजी, सबसे ज्यादा धन्यवाद आपका कि आपकी वजह से आज हमार सपना पूरा होए का आसार देखात ही। हमार नंदा रानी, हैं, अपन सपना पूरा करो, हाँ, हमहू पंचन के नाम रोशन करो, हाँ, कि हमार जौन नंदा रानी आई, इतना पढ़ लिख के मास्टराइन बनी है। बतावा त भला, यह पतोहिया आए कि घर के हमरी नियमइ बदले लागी पूरा। आ यह बेटौना वही के कहे में चले लागी, तब किंचे आँखिन में डेरे नहीं नीका हमार जैसे। और दादा दादा, यह पढ़ाई लिखाई करी, पतोहिया घर के काम करी, तब चार चार ठे भैंसी पाली, घास पतेरी लावे को जाई खेते। काकी। हाँ बच्ची मोटका, बतावा। काकी, हम कहा बोलाए लाई जाए सुनीता बच्ची कहियाँ, अब टेम होए गए, संझा होए वाली, घास पतेरी लावे न जइहें का? का बताई बच्ची होरी, हमार नईकी पतवाह जौनी आई है। अरे, ये घर के नियम ही बदले लागे। कहा तो हम घर के काम धंधा कइ लियाबे, तो जा पढ़ जाए। सपना पूरा करवावे में जुटी, महट्टराइन बनवाई, महट्टराइन। अब दिन भर किताब लिए बैठी रहत, पढ़ाई करत सुनीतिया। हे बच्ची, लागत है सुनीता बच्ची के किस्मत खुली गए। तब्बे तब लागत है रामू भैया का दुलहिन आई है, पूरी स्थिति परिस्थिति घर के जानी गई है, अपन नंदरानी का सपना पूरा करवावे में जुटी गई है। ये तो बहुत अच्छी बात है, बेचारी किस्मत के मारी। हाँ, सौतेल महतारी मिली, ना तो वही के कब्बो कदरी करिन, खाली काम ही काम, काम ही काम वही से लिहिन। कम से कम बेचारी का पढ़े लिखे के मौका तो दे रही, जब से रमुआ का दुलहिन आई है। ये तो बहुत अच्छी बात है। का है दुई जनी भुन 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 लगाया है? कुछ नहीं काकी, हम कहा कि ई तो फिर ई घास पतेरी लिए को जाई, तो फिर ई सुनीता बच्ची तो पढ़े लिखे में जुटी है। जाई काहे ना, का हुआँ दिन भर पढ़ाई नहीं करा करी, कौन गया करी? देखा बे बोलाई थे। कलमुही, ए कलमुही, मोटकी ओरी आई जा, घास पतेरी ले आ जाए। ये काकी हमेशा कलमुहिन कलमुही कहती, कहीं बिटिया ना निखारा इनके मुँह से। वही तो, अपन बिटिया होते तो का बिटिया ना कहती, सगी बिटिया होते, लेकिन सौतेली आए। ना सुनाई परत तोई का कलमुही? का है अम्मा? यह देखव, अबहिना यह किताब लिहा जुटी नहीं है, का जानी कतना पढ़त। रात भर पढ़े तो बच्ची थोड़ा, दिन भर पढ़े तो बच्ची थोड़ा। आ जइहे ना का घास पतेरी लावे? ए अम्मा, का बताई, कई की खातिन घास पतेरी लाई? मने का बोला चाहत रहे, कई की खातिन लाई? हैं? घास पतेरी हम खाए थे का, हम ली ली थे का? अरे भैंसीवन खातिन लाई है और का की खातिन लाई है? अम्मा। आय, अम्मी आत है। आखिर कुछ बताई है साफ साफ, घास पतेरी लावे काहे ना जाई है आखिर, हैं? का राती दिन पढ़ाई करी है? सासू मम्मी जी, आप परेशान ना हो। अब तो का कह रही पतोहिया? सासू मम्मी जी, नंदरानी सही बोली रही, घास पतेरी कई की खातिन लावे जइहें जब भैंसी नहीं तो। ई का आया कहा था पतोहिया? आय, भैंसी नहीं तो भैंसी आखिर गई कहाँ का चार चार ठाई? सासू मम्मी जी, तीन भैंसी बेच डारे ना, एक भैंसी है जौन दूध दियात है, अब वही खातिन भूसा उसा भराई दीन गवा, तुम टेंशन न लियो, घर में अपन भूसा चारा खवावा जाई। हाँ, अब बीच बीच घास पतेरी की जरूरत होई तो इनके भैया ले आवा करिहैं, ठीक है, लेकिन बच्ची ना जइहैं, बच्ची पढ़ाई करिहैं खाली, ओनली पढ़ाई। अरे पतोहिया, आय, जब से तो आई हमरे घर के नियम ही बदली डारे, कैसे पूछ जांच के आखिर ई भैंसी बेचे है, कैसे पूछे जांचे, ई बता हमका पहिले। आय, ई घर के पूरे पूरे नियम ही बदली डारे है, मालिकाना बने के कोशिश कर रही, मालकिन बने के कोशिश कर रही। सासू मम्मी जी, ज्यादा चिल्लाओ मत, ठीक है? मालिक तो हम अब्बे करेन अभी घर की, अब अकेली पतवाह आईनी घर की, तो मालिकिन तो अब्बे करेन, हमेशा तो हरिन थ्वारे चली घर में, काल से न रह जाई है घर में, भगवान की प्यारी होई जाई हो, तो ये घर दुआर, खेती पाती, जमीन जायदाद, जड़ सब हमहिन का तो संभारे के परी, तो काहे ना हम अबहिन से संभार लई? जौन कुछ उल्टा नियम रहे घर के, उनका हम खाली बस सीधा करेन है। अबे तक का तुम बहुत हमई नंदरानी का परेशान करे है, तो अब ऊ ई घर में ऊ ना सब चली, ठीक है? मनमानी जौन करे है, अब हम जौन कहबे जौन चली। ठीक है भावा, जित्ता बूढ़ा काकी परेशान करिन सुनीता बच्ची कहिया, वत्ता दुलहिन बढ़िया तेज तर्राक राम को दुलहिन मिली है। और अच्छी स्वभाव के मिली, कम से कम अपने नंदरानी के कई तो कह रही, अपने नंदरानी के किस्मत संवारे में लागी। देखा पतवैया, अबे तक का हम नहीं बोलेन, नहीं बोलेन कि चलो भैया अकेली पतवाह है, अकेली पतवाह है, दान दहेज लइके बड़वार घर के आए, लेकिन ई तोर दान दहेज, तोर बड़वार घर के ई सब हमारी तो लातू। हाँ, हम नहीं डराई थी कहू कहिया जाने की नहीं, चाहे कौने लंबरदार के बिटिया तो हुआ। जौन हमरे घर में ई नियम जस चलत रहे, वैसे चली है। आ यही का कलमुही का पढ़ावे बैठी है, लिखावे बाई, महट्टराइन बनावे बैठी, कलेक्टराइन बनवावे बैठी है। हाँ, ये करी पाई कुछ? सासू मम्मी, पहली बात तो नंदरानी कहिया नाम लइके कहे के सुनीता बच्ची कहो, अब कलमुही कलमुहा कहे कौनो जरूरत नहीं ने। तोहार बिटिया होते, तोहरे कोख से जन्मी होते, तो का ना वही का बच्ची बिटिया कहतू? आई, तोहरे मुँह से जब से हम आज तक आयन है, कबो बिटिया शब्द निखरबे नहीं भवा। बढ़िया जवाब दे रही, जोड़ म तोड़। ये भौजी, रहा दिए, लड़ाई ना करो अम्मा से। अरे भाग तू सुनीतिया, चुपाए रह बच्ची। आई, कम से कम तोर भौजी घर में आई जब से जवाब दिए लाग, जवाबीदारी करे लागी, ना तोर भैया बोले जाने और ना तोय बोले जाने। अब ई घर के नियम जौन हम बदले ना, दोबारा ना बदले जइहे सासू मम्मी जी, ठीक है? अब आगे तोहार सेवा हाथ गोड़ हमहिन दबाउबै, कऊ और दूसर ना दबावे आई। यही खातिर जौन नियम हम बनाए ना, चुप्पे वो नियम से चलो, और नहीं तो तुमका खाना पीना पानी मिलब मुश्किल होइ जाई। अरे दादा दादा, काकी तो जैसे सुधियाई नहीं गई एक कई कहा में। वही तो हमहू देखी थे बड़की जीजी, काकी डेराई गई का? आखिर जनती नहीं सेवा तो यही करी, कब दूसर थोड़े सही में कहा तो करे आई। भैंसी बेचे ने तो कौनो अकेले नहीं बेचे ने, तोहरे बेटवा का लइके साथे बेचे ने। आखिर भैंसी ना बेची तो चारा पानी को करे जाते बाहर, हैं? सुनीता बच्ची का पढ़ाई करे के, इनका पढ़ाई करे दियो, इनकी पढ़ाई में कहू डिस्टर्ब ना करे, टांग ना अड़ावे कहू, बताए दई था हम। जौन मिले तुमका, जौन फरमाइश करी हो, उ सब तुम्हारे मन का बनाए बना दियाब, अब खाए आराम से बैठ के, लेकिन कानून करे के जरूरत नहीं ना। यही खातिर भैंसी बेचन की चारा पानी जब रहबे न करी है तो करे, घर के काम धंधा हम सब संभाल लिया भाई, बच्ची के पढ़े दियो। आज भौजी हमारी खातिर इतना बड़ा स्टैंड लिही से खड़ी भई है, हमका तो यकीन नहीं हुआ हमार भौजी साक्षात देवी बनी के देवी के रूप में ये घर में आई है। ठीक है, जौन मन हुआ जौन करत जाओ। अब आई गई हो ना मलिकाना, अब जनउबई करी हो, ई घर की अकेली पतवाह जौन बनी है। हवे दी बेटवा का बताई थे, हमारे बेटवा आज तक का एक जबान न लड़ाई से न बुआला हमसे। आ ये काल का छुलहुली चली आई रही, तौन देखो कहीं भी जबान पर जबान लड़ाई रही। हे सासू मम्मी जी, उल्टा सीधा तो कहे का हमका जरूरत नहीं, छुलहुली फुलहुली, ठीक है? का खाए का मन है, ला हम बनाए दई। हाँ, अपने बेटवा के शिकायत करे के कर दियो, वही तुहारी अब सुनई वाले नहीं ना, बहुत सुन दी हैं तुहारी। ई मगरमच्छ के आंसू बहावे सब कौनो फायदा नहीं ना। चलो बच्ची सुनीता बच्ची, तुम पढ़ाओ जाए, तुम कहीं तारा तमाशा में यहाँ अपन माइंड डिस्टर्ब करे कौनो जरूरत नहीं ना। आप लोग माफ करे, आज से सुनीता बच्ची घास पतेरी का ना जइहैं, ना बोलावे आयो। जब भैंसी नहीं तो कहीं के खातिन जइहैं। बस ये हमार नंदरानी बस पढ़े लिखे, अपन सपना पूरा करे, मास्टराइन बने के यार। अरे नहीं नहीं बच्ची, रामू के दुलहिन, तुमका माफी मांगे कौनो जरूरत ही नहीं है। अब बढ़िया फैसला लिहे बच्ची, यही बीत की भौजाई सबका मिल जाए तो नंदरानिन का कल्याण होई जाए, घर जौन है कि संसार उनका बसी जाए, किस्मत खुली जाए। जब से तुम आई है सुनीता बच्ची, किस्मत समझे खुली गई है। हाँ सही बात है, नहीं तो काकी के मारे तो हमार सुनीता बच्ची जौन है कहीं ना पढ़े लिखे का पाइन है, ना तो कहूँ घूमे फिरे का पाइन है। बस ये आपो लोग थोड़ा सपोर्ट करत जाए यही तरह, जौन है कि अब का बताई, जतना हमसे सहयोग हो सकत है, हम इनके भैया कई रहे ना। नहीं नहीं, बहुत सपोर्ट कई रहे, बहुत सहयोग कई रहे। तुम्हें न रहे पहिए रामुओ नहीं बोली पावत रहे कुछ। अब काकी का मलिकाना चलत रहा है, अब थोड़ा काकी दबी है आज। कइ लियो चुगली चवाई नानी होरी, कइ लियो। अब तो तोहार सबके दिन आए नहीं आया। चल अच्छा बच्ची, चली तो सुनीता बच्ची, पढ़ाई करे मन लगा, हमार सबके आशीर्वाद तोहरे साथ है। आ ई गांव देश का नाम रोशन कर, मास्टराइन बना। आज सुनीता बच्ची खातिर हम पंचे केतना खुश है ना। और का नहीं, ये बीत के भौजाई सबका मिल जाए तो नंदन का कल्याण हो जाए। चलो नंदरानी, हुआँ अंगना में पढ़ा चले, वैसी हम वैसी खाना बनाई चले। ठीक है भौजी। बतावा तो भला, दुठे मेहरियन के सामने, टोला मोहल्ला वालिन के सामने हमारी इज्जत लई डूबी यह तो। हम नहीं जाने ना कि इतनी हरामखोर हमारे पतोहिया निखारी। हम तो सोचे रहन चला हमारे कहे में यहाँ रही, अब बिटिया अपन काम धंधा करा करी, जौन है पतोहिया हमारे अपन सेवा पानी करी। बच्ची साल भरी तो होई गई है, सुना सुनीतिया इलाहाबाद चली गई है पढ़ाई करे। हाँ बड़की जिज्जी, सुना तो हमहू है, ये साल भरी हुई चाहती, साल भर के कोरस रहा वही के यार। जब जब हम पंचे घास पतेरी लिए आई तो जब जब सुनीतिया के याद ही आवत है। हाँ तब बैठा हूँ, अब घास पतेरी हमरे पंचन के साथे काटे चली आवत रही, तिनी का अपन दुख दर्द बताई जाता रही, तिनी का मन हलकाई जाता रहा वही के यार। कि तो नहीं बड़की जिज्जी, आज चली राम को दुल्हन से पूछी चले, कही आई सुनीतिया, साल भरी होई गई, बड़ी याद ही आवत है। चलो बच्ची पूछी तो चले भला, आखिर कब आई सुनीतिया? मास्टराइन बने के कोरस तो खत्म होइगा होई। हाँ बड़कई जिज्जी, जब से सुनीतिया चली गई है, जब से हम पंचे रामू के घरे नहीं गए ना। अब काकी कहिया सुधारे है रामू को दुलहिनी। बस खुशी इतने में है कि चलो सुनीतिया का बिचारी के साथ तो दिही सी, अपन बिटिया के तरह मानी सी मुहाई सी। हे जी, तुहारी मेहनत ही रंग लाई है। आज सुनीता बच्ची आए रही, आज हमार नंदरानी आए रही मास्टराइन बनी के, आज हमका बड़ी खुशी मिली रही। जतना हम मेहनत करेन अपनी बहिनी खातिर, वतना तुमहू तो मेहनत करे हो। हाँ, तुमहू तो वही का सपोर्ट करे, साथ दिहे। हम तो मानो पैसे लगाएन है, लेकिन सबसे ज्यादा मेहनत तो वही करे हो। यह कलमुही मास्टराइन बनि गई, हमका तो यकीने नहीं हुआ था। ए सासू मम्मी जी, यकीन करो, कलमुही ना कहा, सुनीता कहा, सुनीता मास्टराइन बनि गई हैं। ई देखा, भौजी होरी आई गई। अरे का रामू के दुलहिन, आरती का थरिया वरिया लइके कह के आरती उतारे जातू है? हाँ दीदी, आवा, बैठा हुआ है। हमार सुनीता बच्ची, हमार नंदरानी आए रही हैं, ट्रेन पर से उतर रही हैं अबई। मास्टराइन बन गई, मास्टराइन। तो यही खातिर मारे खुशी के उनके स्वागत सम्मान के तैयारी करे हैं ना। अरे वाह, यह हाल चाल पूछे बच्ची अउबे भर ना कि साल भर एक कोरस रहा है, एक साल होइ गए इलाहाबाद गए, जौने का भवा का नहीं, आई कि नहीं आई, यही खातिर ने आए ना है आज इतने दिन पा। ठीक है करे भौजी, चली आई है। आवा दीदी, बैठा हुआ है फिर। नहीं बच्ची, रामू के दुलहिन, बैठबे ना, आखिर हमहू पंचे स्वागत सम्मान में खड़ी रही। फोन करके पूछे कहाँ पहुँची भला। बस भौजी, ट्रेन पर से उतर लीन, कैब बुक करके आए रही। हम कही तनहन हम लिए आए तो कहिन भैया परेशान ना हुआ, हम गाड़ी बुक कर लीना है। सुनीता बच्ची का सपना पूरा होइ गवा। हे काकी, अब तो देखा सुनीता बच्ची मास्टराइन बनि गई, खुश हो? उनका लेखे खुश ना खुश कौन, वे तो वैसे नहीं वही का नौकरानी बनाए रही। भौजी, भैया, अम्मा, सब जनन की नमस्ते। देखो हम मास्टराइन बनि गए ना, तुम्हरी सबकी बदौलत हमार सपना पूरा होइगा भौजी। हाँ बहिनीवा, हमारो सपना रहा कि हमार बहिन अपना सपना पूरा करे। आज हम बहुत खुश हैं ना। सबसे ज्यादा धन्यवाद जात हमारी भाभी का जात, हमारी भौजी का जात है। आज भौजी न होती, इतना बड़ा कदम न उठाए होती तो आज हम अपन सपना ना पूरा कर पाइत। नंदरानी, कैसी बात करतू? हमहू का बहुत खुशी कि हमार नंदरानी अपन सपना पूरा करिन है। जौन है कि भले जौन है हमरे कहे से करिन, लेकिन करिन तो। भौजी, तोहरिन बदौलत सब कुछ भा, जतना क्रेडिट जात है बस तोहरिन वजह से जात है। ये देखो, सरकारी नौकरी पाए गई सुनीता बच्ची, मास्टराइन बनि गई, लेकिन बोली भाषा किंचो बदली नहीं न, वही तरह का वही तरह है। और का, मनई चाहे जतना बड़ा बन जाए, जौन है अपन गांव देश के बोली भाषा, गांव देश के मनई थोड़े भूलि जात है, आ जे भूलि जात है वह पागल आए रहत है। हे सुनीता बच्ची, कंगारू लेचन। हाँ भौजी, thank you. Congratulation Nandrani. Thank you भौजी, thank you. हे अम्मा, देखा हम मास्टराइन बनि गए ना। अरे अम्मा, अब तो सुनीता बिटिया का अपनी आशीर्वाद दइ दियो। आई इतने बड़े पद पा सरकारी नौकरी पाए के आई हैं, आई अब तो जौन है उनका आशीर्वाद दियो। हे बिटिया, हमेशा तोहिका क्वासा, हमेशा तोहिका जौन है कबो महतारी का सुख नहीं दीना, महतारी का प्रेम प्यार नहीं दीना, तबहिन आज इतने बड़े पद पाए, इतनी बड़ी नौकरी पाए के अपनी महतारी का नहीं भूली है तोय, तबहिन अम्मा का आशीर्वाद लिए खातिन खड़ी है। हे अम्मा, कैसी बात करतू है? चाहे जही भी, चाहे जस हो, आहे त आखिर हमारी महतारी न, हमारी महतारी के जगह पर आई है त। एकदम सही बात कहिन सुनीता बच्ची, महतारी के पद पाई है त महतारिन तो आई। हे बिटिया, हमका अपनी गलती का एहसास होइ गवा। जाओ, खूब नाव रोशन करो, हमारा आशीर्वाद तोहरे साथे बना रहे। हे अम्मा, आज थोड़े हम आशीर्वाद मनबे। हाँ, हमारी आरती करवाए। हे सासू मम्मी, हमहू शुरू से चाहित रहन कि जौन है महतारी का प्यार प्रेम सुनीता बच्ची का मिले। हम तो भौजाई के प्रेम निभाए ले गए, लेकिन तुम कबो नहीं निभाए। आओ, आशीर्वाद के रूप में यहाँ आरती उतारा सुनीता बिटिया का अपनी। अरे बिटिया, इतना तोहरे साथे गलत करेन, तोहिका कबो महतारी का प्यार प्रेम नहीं नसीब भवा। तबहिन आज का इतने बड़े पद पर आए के हमरे आशीर्वाद मांगत है। हमसे अभागिन महतारी केहू होई इस दुनिया में या केहू न होई ये दुनिया में या। सामने बिटिया हुआ तो भाई, बिटिया के कदर नहीं जाना, हम कदर नहीं जाना। आज हमका अपने गलती का बहुत एहसास होई रहा। इतने बड़े पद पर होई के बावजूद तो अपने महतारी का मान सम्मान कई रही, नहीं भुलानी। हमका बहुत पछतावा है, बहुत। अरे सासू मम्मी, अब रोआ ना, ई तो खुशी के मौका आए। अब जौन है तुमका अपनी गलती का एहसास भवा, ई तो बहुत अच्छी बात हवे। और रोआ ना, अपनी बिटिया का आशीर्वाद दियो कि हमेशा इनके नौकरी सही सलामत बनी रहे। हाँ काकी, आज सुनीता बच्ची गाँव में यहाँ नाव रोशन करके आई हैं। इतने मास्टराइन बन के आई, सरकारी मास्टराइन कऊ नहीं पूरे गाँव में है। अब कितना बढ़िया नाव रोशन करिन है, अपनी बिटिया का आशीर्वाद दियो। हाँ, रोआओ ना, ई तो खुशी का मौका है। हाँ काकी, इंसान से गलती होत है, भगवान से थोड़े होत है। इंसान यही रही, अब तुमका अपनी गलती के पछतावा है, इसे बहुत बड़ी बात का हो सकत है। हाँ, सुनीता बच्ची का आशीर्वाद दियो। हे अम्मा, हमारी बहिनीवा का आशीर्वाद दे। हाँ, हमारी बहिनीवा बस तोहरे मुँह निहार रही तहिनन से कि हमारी अम्मा दुई शब्द बोले, नाव रोशन करिस अपने घर का हमार बहिनीवा। हाँ। ए बिटिया, जहाँ रहा फूलो फलो, जहाँ शादी ब्याह त्योहार हुए, हुआँ अच्छे से रहो और अच्छे से नौकरी करो। तोहार नौकरी के 1 रुपया हमका सबका लालच नहीं, केहू का ना चाहिए। बस शादी बियाह अच्छे से तोहार धूमधाम से होइ जाए, अच्छा घर बार मिल जाए, अपन रसव बसव जाए के, नौकरी करव जाए के, अपने ससुरे का नाव रोशन करव, नैहरे का नाव रोशन करव। यहै आशीर्वाद हमेशा हमेशा हमार रही। अपन नौकरी पर ध्यान दियो। आज पढ़ाई लिखाई करके मास्टराइन बनि गई हो, यही से गर्व के बात कौन होइ सकत है? ठीक है अम्मा, आज हमार मन के खुशी दुगुना होइ गए है। जाने अम्मा, मास्टराइन बनि गएन है, लेकिन तबहीं ना हमें मन खालीपन, अधूरापन लागत रहा है। लेकिन आज लागत हमका दुनिया, संसार, महतारी, सब कुछ महतारी बाप मिलि गवा है। आज तोहरे मुँह से बिटिया शब्द सुनि के एकदम हम समझो खुशी से झूम उठेन। जेतना तो हम नौकरी पाए के खुश नहीं भएन है, वैसे दुगुना तो तोहरे मुँह से बिटिया सुनि के खुश होइ गएन है। देखे बहिनी होरी, सौतेली महतारी हुए चाहे सग्गी महतारी, हर बिटिया चाहती कि हमार महतारी बिटिया समान हमका माने, बिटिया बिटिया कहे। हैं, सौतेली महतारी अगर जरा सा प्रेम भाव दइ दिया है बिटियन का, केतना अच्छा लागी। बाकी आप लोगन का ये वीडियो मोटिवेशनल रही भाई, न करे के चाही सौतेली महतारिन का सौतेलापन व्यवहार। हाँ, अपन बच्चा अपन लड़िकन का तरह माने मोहाए के चाही। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसे लगी है, जरूर कमेंट करके सभी लोग बतावत जायो। और दिव्या आरबीएल चैनल, हमारे चैनल का नाम है दिव्या आरबीएल, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करो। आप सभी लोग हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बहिनी होरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।